बियाहे के पहिले हमहू सोचत रहन बहिनी कि कउनो बढ़िया घरे हमरो बियाह होइ जाए, बढ़िया महारानी बन के रहब, बढ़िया पक्का घर बना रहे, दुई तीन चार तल्ला, और बढ़िया सबसे ऊपरी वाले मंजिला पे हम रहबै, तउने खूब बढ़िया हवा बयारी लागे। और सोचे रहन बहिनी, मनसेधू हमार सरकारी नौकरी करत रहे, महीना के गड्डी गड्डी के रुपया कमाए के लाए, और बढ़िया गड्डी गड्डी हमें पकड़ाए। आज अपने मन के बहिनी खूब खूब खर्चा करब, अपने मन के साड़ी लहंगा खरीद लियब, अपने मन के गहना गुरिया गढ़ाए गढ़ाए पहिरब। और तो और बहिनी, जब मन कहे तब बाजारी चली जाब, चाट, चाउमीन, गोलगप्पा, समोसा, जवन मन कहे तवन खाबे। तवन बहिनी, जौने घरे हमार बियाह होइगा कि जिंदगी बिहे गोबरे काछत बीत जात बा। हे नहीं तो के कहे बहिनी, महला दू महला, तल्ला दुई तल्ला बने का, जवन मड़ई के घर बा कि पानी बरसे लागत बहिनी, त कहूँ सरन नाई मिलते। खाना बनवा बहिनी, कराही में कुल पानी चुई जात है। ओलरे जा बहिनी, बिछौना दुनियन पानी, रजाई गद्दा कुल भीज जात है। ये नहीं है दहिजरा पूत, कहा कि बियाहवा कइ लिया हमसे, तुहका रानी बनाए के राखब। रानी का कही बहिनी, नौकरानी बनाए के धइले है दहिजरा पुतऊ। और कहत रहे दहिजरा पुतऊ कि घर दुआर एतना बनवाई दे है कि तोहरे माटी ना लागे कहूँ, एकदम टाइल्स बिछवाई दे है, पूरा पक्की फर्श। तवन बहिनी लीपत लीपत, माटी खोदत पाटत वही में हमार जिंदगी तबाह होइ जात बा। आज लीपा बहिनी, बिहान मूसई चाल के बराबर किहे रहत है। गजब धोखा दइ दिस दहिजरा पुतवा बहिनी, हमार तो जिंदगिया नरक होइ गए। झूठई कई सपना देखाया राजा हमका, झूठई कई सपना देखाया राजा हमका। तब तऊ कहा हमरे महला दू महला, तब तऊ कहा हमरे महला दू महला। टुटही झोपड़िया देखाया राजा हमका, टुटही झोपड़िया। झूठई कई सपना देखाया राजा हमका, तब तऊ कहा हमरे गद्दा गलैचा, गद्दा गलैचा हो गद्दा गलैचा। टुटही खटियवा पे सोवाया पिया हमका, टुटही खटियवा पे सोवाया राजा हमका। झूठई कई सपना देखाया राजा हमका। का बताई हो बहिनी, ई गोबर काछत काछत ना हमार जिंदगी तबाह होइ जात बिया। इहे मन कहत बहिनी कि कहूँ भाग जाई छोड़ छाड़ के घरा दुआरवा। हाँ, एकदम से छुट्टी मिली जाए। केउ खाली होया तो बतावत जाया। हाँ, अपने मनसेधू से हम बहुत अकताई गए हई। ये दहिजरू पुतऊ कहियो नाई ना कि हमार शौक पूरी कई दिए। सबका मनसेधू बहिनी, मेहरारू एक्कै दाईं कह दिए, तुरंते संझल सब सामान हाजिर। नीक नीक मनई साड़ी पहिरावत बा अपने मेहरारू, नीक नीक गहना गढ़ाए गढ़ाए देत बा। हो देखत हऊ बहिनी, चटकिलिया, वकै मनसेधू बहिनी, हर महीने वकरी ताईं सोने के गहना गढ़ावत है। ऊ जवन जवन झुमका पहिरत है बहिनी कि देखे है दास खाए जाबू। और तब और बहिनी, जय त्योहार आवत है, तय मेर का साड़ी चटकिलिया पहिर पहिर झारी झारी नखड़ा देखावत है। एक ठू हमरे यहाँ दहिजरू पुतऊ छिन्नी गाड़ू। कौनो त्योहारे के न कहिए कि लाओ एक ठू 250-300 वाली धोती ले चली अपने मेहररुआ के दे दी पहिरी लिए। आ गहना गुरिया गढ़ावत त बहिनी बड़ी दूर का बात ही बाटे। अब इहे आ बहिनी कहक नाई चाही, लेकिन अब कहक परत बा। गोड़े महका पायल टूट बा, आज 3 महीने होई गवा, डुआरा लाए बानी बानी पहिरी थी। ना हमरे बूढ़ा के देखाए उनका आँखी जरी गई बाटे, और ना इनका दहिजरू पुतऊ देखाए। कहबो करी थी बहिनी, बीचे बीचे कहे जाई थी कि हमार पायल टूट बा, ओका जरुआई दिया, ना बदल के दूसर लाई दिया। लेकिन 3 महीने से ऐसे रटत है बहिनी, भाई हमार पायल ना आवा। कुल मिला के हम बहुत इनसे गए कचाए, एकदम इनसे हमार जीव उबियाए गवा बा। केउ खाली हुआ तो बतावत जाए, हाँ, हम चले ताई तैयार है। ए, नाही तो एस मनसेधू साथे का रहे जब कौनो शौकी न पूरी कर पावे। बतावा बहिनी, एकठू जिंदगी मिली बा, का जानी केतना दिन के बाद, वो ऐसे जरत भूजत बीती जाए। आजा के लेके जाता हम भाग जाई। हम बहुत हम कचाए गई एकदम, ई गोबर देख के तो हम एकदम और उबियाए गए है। हाँ? नैहरे में रहन बहिनी, माई दादा गोबर कछाइन, ससुरे आए गइन तो बूढ़ा बूढ़ा गोबर कछावत है। दुई अक्षर पढ़ी लिख लिए होइत बहिनी, तो हमरा आज कुछ दूसर दिन रहत। काव करबै करी बहिनी, कहियो कहियो जब शौकियाबो करी कि चली जाई पढ़ी आई, फुलरा उलरा बांध के जाई बहिनी मारे शौक में, बुद्धि हमरे रहत है, त हमरा बियाह बहिनी तिनची बढ़िया घरे में भा होत है। जब अंगूठा छापे है, त काहे क हमार नीके घरे बियाह हुए बहिनी? डेरात ना जा, पढ़े भले नाय है, लेकिन केहू पढ़ा लिखा से कम नाय है। हाँ, कौनो ऐसे काम नाय ना घर का ना कैली। खाली वह करियवा अक्षरवे नाय पढ़े आवत, बाकी सब चीज में हम माहिर है। हाँ। का कही बहिनी, हमरे नैहरवा से केहू नाय आवत बा कि बहाना पाई जाई, चली जाई नैहरवा, छुट्टी पाई जाई गोबर काछे से। हे नाही तो। अब दसा देखा बहिनी, बड़ी नीकी जगह ही बैठी है, यही का जनी के फोनवा टनटनाए दिहिस। का बताई बहिनी, ई फोनवा जब बाजे लागत है ना, त एक लगहिन घनघनाते रहत है। का जानी के हमार फोन फोन हुरियाए बाय। ला बहिनी, उठाई ली, नहीं त ऐसे आवा करे। हेलो। हेलो, हाँ दीदी, नमस्ते। हाँ भैया, हाँ, नमस्ते, नमस्ते। और कहा दीदी, हाल चाल सब बढ़िया बाटे? जीजा भले यहाँ हैं? हाँ भैया, हाल चाल तो कुल बढ़िया बाटे। जीजा का हाल ही ना पूछा भैया हमसे। काहे दीदी, का भवा? झगड़ा वगैरह भई बा का जीजा से? आ झगड़ा कहिया ना होत उनसे। कुल मिला के कहत हई भैया, उनके बारे में हमसे पूछबे जिन करा। वनही से फोन कइके पूछ लिहा उनका हाल चाल। जे हमरे सौकी सिंगारे के नाई ना, सुखे दुखे के नाई ना, तब का हाल चाल का हम कही। अच्छा ठीक बा दीदी, रहा दे जीजा के हाल चाल बतावे का, तैं आपन हाल चाल बताओ त बढ़िया है? का बढ़िया है भैया, यह गोबर काछे बैठी है। गोबर काछत है? का करी भैया, माई दादा वैसे घरे बियाह कइ दे हैं, जिंदगी बियाह गोबर काछत बीती जात बा। अरे भले बा दीदी, बहुत ही अच्छा बा। गोबर वोबर काछत ही हरदम ना, तोर आँख ना खराब होए जल्दी, आँखी के रोशनी बढ़ा करे। चुप रहते भैया, गोबर काछत काछत हमरे जीव का गति होई जाती बा, रोशनी न फुआसनी। अच्छा ए दीदी, हम बम्बई से आइ गएन घरे, अउबी कि नाइ ताई? अरे भैया, का कहत है? बम्बई से घरे आइ गए? तब का दीदी, पिछली बरिया रखिया बन्हावे नाय पहुँच पाए रहे। हम कहन अब की चली 10-12 दिन के अक्सरिये पहुँची। तब दीदी ई बताओ, कहिया तय आवत है? अरे तो भैया आए रहे तो चला आए होते गड़िया लइके, लियाए चलत्या। हम तो खुदे सोचत है कि वहाँ नहीं आवत तो हम भागी आइत। का बताई रे दीदी, आज हमें बैंके वाला बहुत अर्जेंट कागज बनवावे के बा। सारा पैसा कौड़ी वहीं सब अटका बाटे। अब पैसा वैसा ना निकाल पाउब तो कैसे तोहन ताई सड़िया बढ़िया खरीदब? पता ना आज काम होई पावे कि बिहान जाए के पड़े, कुछ पता नाई ना। एक काम कर तू दीदी, तू ही ना चली आऊ तू, बगलिए सड़क ही बाटे, बसे बैठा झर्र से पहुँचा, तू चली आऊ, भाड़ा किरावा चाहे हम ही दई दियबे। अरे भैया, उ बात ही नाई ना, आवे तो हम चली नहीं आउब, लेकिन हमरे बुढ़िया के सहूर जनबई करत है, जबले केहू आने ना आवत, तबले जल्दी जाए ना दियत बुढ़िया, बड़ा झकझक करत है। अरे दीदी, रक्षाबंधन का त्योहार आइ बा, तोहरे लगे तो बहाना बा कि जात हई राखी बांधे, कैसे ना आवे देइहैं बूढ़ा? सबके बहिन राखी बांधे जात हिन, तो तुहैं काहे के मिनहा करिहैं? अरे तो भैया, वही रखिया कई रोज बा ना, वही रखिया के दिन बुढ़िया जाए दियत है, पहिले ना जाए दियत। अब बुढ़िया के तो बतिये छोड़ दिया भैया, दुई जनी और हमरे नानी हईन जवन, हमार दोनों देवरानिये, अब्बे हम तैयार होबे आवे ताई, तो वन्हना पछुआई लेइहैं, कहिहैं जिज्जी जात गए, हमरो सब जाबे आ जैसे। यही के मारा कहत रहन भैया, तू चला आउत्या, तो बुढ़िया से कह दियत्या, हम आए हैं बम्बई से बहुत दिन के बाद, अपने दीदी काने आए हैं, लेके जाबे। तब हम खुदा तैयार होइके बैठ जाए गाड़िया पर। अच्छा हे दीदी, हम आवत हई चौराहा पर ले बैंक में कमवा कराउब आपन। अगर कमवा जल्दी होई जाए तो हम घर ले चला आउब, और नाही दीदी तू एक काम करियो, तू तैयार होई जायो, हम बूढ़ा के लगे फोन कई दियब, बसे बैठ के तू चौराहा पर ले चली आओ, हियाँ से हम लियाई चलबे। अच्छा ठीक बा भैया, चौराहा पर ले आई जाबा ना तब हम चली आउब चौराहा पर ले। ठीक बा दीदी, फोनवा धर, हम जल्दी चली बैंक में कमवा कराई। हाँ हाँ भैया, धरा फोनवा, हमहू जल्दी जल्दी झटपट तैयार होवत है। और भागा बहिनी, गोबर न फुअबर, यही चाहे गोबर बहाई जाए चाहे यही सरे, हमसे मतलब नाई न। हमरे भैया के फोन आई रहा बहिनी, हमार भैया बम्बई से कमाई के आए हैं, चलत हई अब नैहरे। ए नहीं तो सारी जिंदगी है गोबरे काछत तो बीत जात बा बहिनी। जिंदगी में कुछ एंजॉय उंजॉय करबे कि खाली गोबरे काछब? जानत है बहिनी, अब्बे बूढ़ा हमरे जहाँ सुन पाई कि नैहरे जात है, तहाँ बहिनी जर के भुट्टा होई जइहैं। लेकिन बहिनी चाहे बूढ़ा जरे और चाहे सुलगे, आज हम नैहरे जाब त जाब। चाहे बहिनी बूढ़ा गरियइहैं, चाहे सरपिहैं, चाहे असीसिहैं, नैहरे जाब त जाब। बुढ़िया के गारी चाहे खाबै, आज नैहर हम जाबै। बुढ़िया के गारी चाहे खाबै, आज नैहर हम जाबै। नैहर हम जाबै, नैहर हम जाबै, नैहर हम जाबै। अरे बुढ़िया का नाही डराबै, अब नैहर हम जाबै। अरे बुढ़िया का नाही हम डराबै, आज नैहर हम जाबै। एक ओरी भात चढ़ाई दिहन बहिनी, एक ओरी दाल चढ़ाई दिहन, आटा सान के धइन देहे हई। अब चली सब्जी काट ली हाली हाली, ओकरे बाद दने से सब्जी भूज दियब, एहरी दाल होइ जाए उतार के धई दियब, भात उतार के धई दियब, दाल छौंक दियब, जाना खाना बनि गा। केतना उतैली करा बहिनी, करत करत 8-9 बजिन जात है खाना बनावे में। चला बहिनी, अबहीं केहू खाई वाला ना आए बा, सब बहिरन बहिरियान है। जबले सब बहिरे से घरे अइहैं, तबले तो बनाई लेबै। एक तो का बताई हो बहिनी, मारे टेंशन में और हमसे टहलिया नाई सरियात। केथू के टेंशन? अरे बहिनी, जवन टेंशन हमें बा ना, हम तो भगवान से यही मनाई थी, उ टेंशन दुनिया में कौनो मेहरारू के ना हुए। का कही बहिनी, मनसेधू बहुत नालायक पाए गए है। हाँ, दहिजरू पुतऊ जइहें काम करे बहिनी, लौट के अइहें 11-12 बजे राती के। अब तू ही बताओ हो बहिनी, सबेरे 8-9 बजे के निकरा मनई, 10 बजे, 11 बजे लौट के अइहें, त नीक लागे केहू का? कौन यस बहिनी सरकारी नौकरी करत है, कौन इतना भारी बिजनेस करत है कि जवन 12 बजे रात के उनके छुट्टी हुअत है? हमका त लागत है बहिनी, यकई दहिजरा के पूत के जरूर कौनो न कौनो बाहरी चक्कर बा। ओ सासू कैसे सुधारूं, बिगड़ गए पिया। ओ सासू कैसे सुधारूं, बिगड़ गए पिया। ओ बहू मइके को जाओ, महीने में आओ। ओ बहू ऐसे सुधारो तुम्हारा पिया। ओ सासू कैसे सुधारूं, बिगड़ गए पिया। आ देखा दी नाई हो जीजी, बनावत तो हई खानवा। हे, ई देखा बहिनी, ये तो बैठ के गौनई गावती हैं। का रे दखिनाही, खानवा बनाए कि बैठ के गौनई गावत है? अरे बहिनी, तंची उतैली कई दे तू। देखत है चूल्हा बरत बा वहीरी, अब बैठ के गौनई गावती है। अब बारे हाई बरत बा, दाल भात चुरत बा, अब का करी जीजी, का चूल्हा में मुड़वा खोस दी आपन, तबे उतैली होए? अरे बहिनी, तू तो जैसे जरी जाती है हमरे बोले। वैसे बतिये करत हऊ जीजी, एक तो वैसे हमार जीव जरत रहत है, ऊपर से तोहरे सब और आइ जात हुई एक एक कानून लइके। आ कहो जीजी, रोज तो 10-11 बजे ल खाती रही हू, आज यही दुनिया कवन आफत आइ गए मार खानवा खानवा केहे है। अरे हे दखिनाही, जनती नाई, हमार भैया फोन किहे रहे, आजे बम्बई से उतरे है। अच्छा, वही के मारा आज उतैली खवैया है जीजी। अरे नाही रे दखिनाही, हमार भैया चौराहवा पल्ले आए है, बैंक में काम करावत है कौनो। अब हमका कहिन दीदी तू तैयार होइके आवा, आ यहीं से तुहैं लियाए चली। तब बहिनी जल्दी खानवा बनाई दिया तू, आ हमका दे दिया तू, दुइ कवर खाई लीत, तब वही लागे जाइत। काहे से बहिनी जानती नहीं है कि बिना दुई थरिया खाए हम कहूँ डोलीती नाय। जबले पेट भर के खाए ना लीत बहिनी, तबले अपने घर से निकरीती नाय। हाँ, खाए पी के निकरी रहित बहिनी तो बहरवो मिलत है, नाय कहूँ मिलबे नाय करत खाना पीना। ए दखिनाही, जल्दी जल्दी खानवा बनाओ, अब खाए ली दुई कवर, तब वही लागे हम जाई। जाई तबले तिनची सज बजी ली, अबहीं हरा वरवा नाय पहिरे है, अब बरवा में डाइयो नाय लगाए है, जाई डाई वाई लगाई ली तबले। तनी जल्दी केहे रहे, उतैली उतैली बनाओ। चला बहिनी, खाना वाना बनी जाए, हाली से खाई ली दुई थरिया, आ चली नैहरे मजे से। यहीं ललकी दखिनाही रहिहैं, आपन बनइहैं, खमइहैं, गोबर ओबर बहाइहैं। हमका नीक न लागे, ओ हमका नीक न लागे हे बहिनी ससुरारी मा, अब जात हई नैहरे मा ना। ओ हमका नीक न लागे हे बहिनी ससुरारी मा, अब चलत हई नैहरे मा ना। बूढ़ा घास रोज कटवावै, गोबर हमही से कछवावै। बूढ़ा रोज घास कटवावै, गोबर हमही से कछवावै। कि जियरा जरिगा बहिनी टहल करत ससुरारी मा, अब मजा करब नैहरे मा ना। हो जियरा जरिगा बहिनी टहल करत ससुरारी मा, अब मजा करब नैहरे मा ना। हो हमका नीक न लागे हे बहिनी ससुरारी मा, अब जात हई नैहरे मा ना। आही रे मोरी मैया रे मोरे बप्पा, ई दशा देखा बहिनी। अबहीं बहिनी 8 दिन बाटे रक्षाबंधन, अब आजे से जिज्जी उड़ी हई नैहरे। ये चले नैहरे मजा करे, आ हम इहे बर्तन मांजी, चूल्हा फूकी। लागत बा बहिनी जैसे एनहीं सरेखे के बिटिया हुए, हम त बिदुअरे के बिटिया हुई। हाँ, नहीं त। जैसे बहिनी इनके भैया है राखी बंधावे के ताईं, का वैसे हमरे भैया नाय है? जब ये 8 दिन के पहिले जाती है नैहरे, त का हम नाय जाए सकित? काहे नाय जाए सकित बहिनी? घर के नियम कानून सबकी ताईं बराबर रहे के चाही कि हुआँ घटी बढ़ के रहे के चाही? अगर जिज्जी आज नैहरे चली गई बहिनी, तो हमहू करयाही भगवाना कुकर का कसम खाए कहत हई, ना आज हमहू नैहरे चली गए, तो हमरो नाव दखिनहा नाय। हाँ, नहीं त। का एनहीं बड़ी नीक नाय है कि जौन 8 दिन के पहिले से जाती है अपने भैया के राखी बांधे? हमहू नीक है, हमरे भैया के राखी बांधे बा। इनके भैया बम्बई से कमाए के आए हैं, तो का हमार भैया नाय दिल्ली बम्बई कमाते? दाल भात चढ़ाए रहन बहिनी, कहन सब्जिया काट ली, अब अटवा साने रहन, जल्दी से दाल भात सब्जी रोटी बनाई ली, लेकिन बहिनी सब्जी न फब्जी, आग लागे फोका परे जाए कुल। जाई देखी ललका कहाँ है। देखत है बहिनी, हमार जेठनिया इतनी चंठी बा, सोचत बा 8 दिन के अगरिये भाग जाई नैहरे, आ इनके दुनो जनी यहीं जरे मरे, कुल करे। चले बहिनी बढ़िया नैहरे मजा करे, इनके भौजाइन बने बने दिए आराम से बैठ के खाए, हम हियाँ चली बर्तन मांजी, चूल्हा फूकी, कुल घरन का बनाई खवाई। यस तो हम ना हुए दियब। जात हई पहिले ललकी से बताउब। हाँ, वहू के ना पता होए। अगर बहिनी दुआरे मोहारे और चाहे अंगना में यक्का पियड़ बाय, त जान लिया बहिनी दिन भर झड़ुइया लगावत बीतत है। यहर बहारा बहिनी वहर भी दुनियन पाती छितरान रहत है। कहियो कहियो बहिनी हमरा यस रिसी लागत है, यह मना कहत कि पेड़वा काट कूट के बहाई दी। लेकिन बहिनी फिर सोची थी कि आखिर पेड़वा बा त जान लिया फायदा ही बाटे। कुछ नाय बहिनी, हर सीजनिया में केतना आम खाए के मिली जात है। और तो और बहिनी, गर्मी के दिन में बिजली सुजली नाय रहत, यही पेड़े तरे बैठ के जुड़ावा जात है, इंची हवा बयारी लागत है। कुल तो ठीक है बा बहिनी, खाली एक्के काम इहे गड़बड़ बा, जवन दिन भर पतिया छितरान रहत है। ए, नाही तो दिन भर खुरचतै बीतत है बहिनी, दिन भर बहारा, दिन भर बहारा। अबे ना बहारे झारे रहा बहिनी, केहू नात बात आई गवा, ना गाँव देश का मनई आई गवा, देख लिए तो बहिनी कहे कि भागा बहिनी, मार बहुत दंधौरी मेहरारू बा, झाड़ू वाड़ू लगाउबे नाय करत जैसे। यही लिहाज के मारा बहिनी हरदम बहारतीन रही थी कि तिनची चिक्कन मुक्कन रहे। का करी बहिनी, एक जने हमरे चमेलिया के बप्पा है, वही दहिजरा पुतऊ सारी जिंदगी दिल्ली बम्बई कमात रही है, रहत है तो बहिनी तिनची बोल बतलाई ली थी वहीं के लगे बैठ के। अब वो हइये नाय है बहिनी, 2 साल होइगा बम्बई गए, अउतै नाय है। तो बहिनी चार छह जनी बहिनी दीदी आई जाथिन, तिनची साफ सूफ के रही थी, यहीं बैठत उठत थी, अपन सब जनी बोली थी, बतलाई थी। परदेस जाके परदेसिया भूल गया हो पिया, हो परदेस जाके परदेसिया भूल गया हो पिया। बड़ाई ना, अब की परदेस से अगर आए गे कमाए के ना, इनका दिल्ली बम्बई सपना कइ दियब। कमाए तो जाए दियब ना, होइ जाए चाहे जवन, चाहे यही गाँव में धाने गेहूं लगइहैं, मेहनते मजूरी करिहैं, भला बाय, जेतना हमका अघुआई लिया तहैं। ललका जिज्जी, ए ललका जिज्जी, का भवा रे दखिनाही? का भा, काहे के हड़बड़ानी है एतना? अरे ललका जिज्जी, हड़बड़ाई काहे ना? हड़बड़ाए वाली बतिया ही बाय। काहे, का भवा? बूढ़ा टपक गई का? ओ ही रे मोरी मैया जो, ललका जिज्जी तू तो गजब है। बूढ़ा उढ़ा नाई टपकी है। हाँ, तब कवन बात आटे? अरे हे ललका जिज्जी, जानती है, बड़की जिज्जी जाती है नैहरे। का कहे दखिनाही, नैहरे जाती हैं? हाँ ललका जिज्जी, तैयार होई गए हैं। हमसे कहीं खानवा बनाई दे, हाली हाली खाई ली दुई थरिया, तब वही लगे जाई। काहे बहिनी, का भा? उनके नैहरवा कुछ होई गा बा का? कौनो है विदाई परी गए बा? अचानक में भागी हैं? अरे नाही ललका जिज्जी, जात हई रक्षाबंधन बांधे अपने भैया के। राखी बांधे जाती हैं 8 दिन के अगरिये से। और का, कहत हईन कि हमार भैया बम्बई से कमाए के आए हैं, चौराहा पे आए हैं, बंकवा में कुछ काम करावे, और हम जात हई वहीं चौराहा पे, वहीं से चली जाबे। अरे मोरी मैया रे मैया रे मोरे बप्पा, मने ई दशा देखा बहिनी, खाली वनही एक ठो अपने भैया का राखी बांधे जानथिन, हमरे सबके भैया ना आए, हमरे सब ना राखी बांधे जाबे। अब देखत तो हऊ ललका जिज्जी, बड़ी बड़कवा होई के पहिलवा उड़ी हईन, हमरे सबका केहू पूछत रही नाई ना। तब बूढ़ा जानथिन कि नाई जानथिन रे दखिनाही? का जानी ललका जिज्जी, हम एका नाय जानी कि बूढ़ा से पूछे हैं कि नाय पूछे हैं, मार लबलबाई के तैयार भई हैं। एक बात जान लिहु दखिनहा, आज अगर बड़की जिज्जी 8 दिन की अगरिया चली गई नैहरे, तो आजै हमरा बोरिया बिस्तरा बन ही जाए। ना हमहू आजे नैहरे चली गए, तो हमरा नाव सुटुक्का देवी नाय। हाँ? मैं का जानती है कि मनही अपने माई का दूध पिए हैं, हम नाय पिए हैं, बतावा भला। अबे हमरे सब कह दी कि जिज्जी तू रुकी रहा, घर दुआर संभारा, हमरे सब चली जाई नैहरे, तो कहिहैं ना, अकेला हम ना कइ पाउब कुल, खाना ना बनाए पाउब, गोबर पाथे जाब कि खाना बनाउब कि घास लावे जाब। अब अपना अकेला उड़ी है तो नाय, हमरे सबका अकेले करे के पड़े। उहै तो हो ललका जिज्जी, बतावा ले, हम खाना बनाउब, बर्तन मांजब कि दुआर मुहार बहारब कि काव काव करबै? अब मान लिया हम घर का कइ लेबै मंजना धौना, तो बहरवा टहलिया तो तोहरे ऊपर भारी पड़ जाए। तू जाबू गोबर कछबू, हौदी भरबू, गोरुन का यहरी वहरी बंधबू, चारा पानी खवबू, कि जाबू घास काटे, कि बजरा काटे जाबू, काव काव करबू अकेले बतावा? कुछ नाई बहिनी, अगर जिज्जी गई आज तो हमहू चली जाबे, पहिले बताई दिए थे। तब का ललका जिज्जी हमही बिदुअरी है, जब जिज्जी चली जइहैं, तू चली जाबू तो आजै हमहू रवाना होइ जाब। हाँ, हमरा भैया दिल्ली से आवत हैं, गाड़ी बैठ गवा है, बिहाने पहुँच जइहैं। हम तो कहत है चल बूढ़ा से कहा जाए, कैसे में पठवत यहाँ जिज्जी का अकेले। अगर पठवे तो तीनों जनी के पठवे, नहीं तो केहू के ना पठवे। हम बूढ़ा उढ़ा से ना कहे जाब ललका जिज्जी, ना पूछाइन जाबे। बस तैयार वैयार होइके बैठी रहब, लखतिन रहब। जहाँ बड़की जिज्जी दुआरे गोड़ निकारी बैग लइके, तहाँ तुरंत हमहू निकल लेबे। सही कहत है, जब बुढ़ंचा के एतना नाय जनात बा, एक जनी पठवत यहाँ नैहरे, आ दुई जनी यहीं अकेले काव काव करिहैं, उनका नाय जनात बा, तो का करे चला जाए पूछे? चला अपने सब बैग वैग भर लिया जाए और रेडी रहा जाए। जैसे बड़की जिज्जी निकरिहैं तैसे अपने सब बहरी आए जावा जाए। हाँ और का, जब 8 दिन की अगर ये वहीं जाती है नैहरे, तब 8 दिन की अगर ये अपने सब चला जाए। बूढ़ा रहिहैं, अपन मंजिहैं, धोइहैं, बनइहैं, खवइहैं सबका, और गोबर पानी करिहैं यहीं। हाँ चल, चल अपने सब तैयार होइ जावा जाए, चाहे कुछ हुए जाए, चाहे ऐसे बारी जाए। चला ललके जिज्जी, साड़ी वाड़ी पहिर के रेडी होइ जा, जिज्जी तैयार ही हैं, कहीं जाई हरवा वरवा पहिर ली, गए हैं अबहीं सजे बजे, बारे में डाई वाई लगावे गए हैं। चले मोटका तैयार हुए, वहरी ये तैयार हुई है, यहरी अपने सब तैयार होइ जावा जाए। खाना वाना रहे दे बनावे का, अबे बूढ़ा बनउबे करिहैं। खाना ना पानी बनावे जाबे, जौन कहत रही बनाई दिया चार थरिया खाई जाई, अबे खाई जाई खूब भलौले। जाती है नैहरे, अबे खाबे करिहैं नीक नीक। तब का, अपने से भाग चला जाए, खाना वाना के चक्कर छोड़ दिया, चला वहीं नैहरे में खाई लिया जाए, नहीं कहूँ चौराहा पर उतर के बढ़िया छोला समोसा गाँठ लिया जाए, तब चला जाए नैहरे। तब का हो ललका जिज्जी, हम तो दादा हमार खिचड़ी लेके आए रहे, 500 रुपया देहे रहे, धरे है लुकवाई के। चला अबे बाजारी में खात पियत निकल लिया जाए। तब का हियाँ मारे ताई रुकबे बहिनी, एक जनी चली जाती है पल्ला झार के, कुल टार हमरे मुड़े माथे आई जाए। चली गोबर बहाई, घास लाई, घास काटी, हौदी भरी, भैंसियन का दूध गारी, यारी वारी बहरियाई बान्ही, भागा बहिनी हमरे जीव के होइ जाए गति। अब जात है हमहू कपड़ा लत्ता कुल भरबे, अब फटाफट होइ जाब तैयार। भवानी परे जाए बहिनी, सब जनी रेडी होती हैं तो हमहू रेडी होइ जाई। का करइन के बाय? जब बहिनी बड़की जिज्जी बड़ी बड़का होइ के घरे के बारे में ना सोचती हैं, तो छोट मोट होइ के हम का करे एतना सोची? अरे ससुरे मा, अरे ससुरे मा हुए बड़ी रार जेठानी मिली घर फुकनी, मिली घर फुकनी, मिली घर फुकनी, मिली घर फुकनी। अरे ससुरे मा हुए बड़ी रार जेठानी मिली घर फुकनी। कहे सुने के बहिनी, तीन तीन पतोह हई हमरे घर में, लेकिन जब कहा मजाल हुए कि कौनो टहल हमरे घरे टाइम पे होई जाए। जय मिला हई तय जगह कुल दबानी है। एन्हन से कौनो काम नाय होई पात बहिनी कि सरियर के कई लिए। एक जनी गई रही गोबर काछे बहिनी, त का जनी वही गोबर में चपकी गई, नाय लौटी है बहिनी तक। एक जनी बहिनी चूल्हे में घुसरी हईन, का जनी कवन भंडारा उल्टती हैं बहिनी, कि अबहीं उनका खाना ही नाई बनी भवा। दाल, भात, सब्जी, रोटी बनावे में बहिनी दुपहर कई दिया थिन। आ एक जनी के बहिनी जाके रहा घास काटे, अबहीं वे घरहिन मा से नाई निकरी। का जनी कई बजे जइहें घास काटे, कई बजे वे लइके लौटी हैं। इहे एतनी टहलिया बहिनी हम अकेला ही कई लियत रहन, उहो बहिनी टाइम पे। आ इहे एतनी टहलिया बहिनी तीन तीन जनी लपटिया थिन, तब्बो नाय सपारी पौतिन। हम तो बहिनी एनहन से बहुत परेशान हई, काव हम करबै करी। काव बताई बहिनी, सोचत रहन बुढ़िया कहूँ यहर वहर डुअली जात, तो हम कल्ले में निखारी लीत। लेकिन बहिनी कब्बे से लखत, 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 बुढ़िया दुआर छोड़ के कहूँ डोलती नाई न। बैठी रहा यहीं बूढ़ा नार गाड़ी, का हम इनका डेराई थी? अब तैयार भई बहिनी तब नैहरे जाए बिना मानब ना। हे बहिनी, बुढ़िया वहरिया ताकत बा, लावा सरपट्टा निकाल ली। का रे हे मोटकी हे, ई कहाँ जात है बैग वैग लइके? अरे बूढ़ा, जात है नैहरे, और कहाँ जात है? नैहरे जात है? का रे, नैहरे का करे जात है तैं? कौनो है बिदाई बिपारी गए बा? तुअर माई गुजर गई कि तुअर दादा गुजर गए? बूढ़ा, तू गुजरी जा, तोहार माई दादा गुजरी जाए, का करे हमार माई दादा गुजरी जाए? तब का करे नैहरवा जाती है मोटका? जात है अपने भैया के राखी बांधे, और का करे जात है बूढ़ा? ओही रे हमारी मैया रे, मोरे बापा। देखती है हो बहिनी, अबहीं राखी बंधन 8 दिन बाटे, गिने चुने बहिनी 9 दिन बा। अब आजे से मोटका जाती है रक्षाबंधन बांधे। कहो मोटका, ई बतावा, 8 दिन के अगरिया से चली हऊ तू रक्षाबंधन बांधे, अब घरक टहलिया के करे? के गोबरा पनिया बहाए? हे बूढ़ा, का तोहरे गोबरा पनिया के हम ठेका नाय लइ लेहे हई? हैं? जे रहे ते बहाउबे करे। अच्छा, जे रहे ते बहाए, मने ललकी घास काटे जाए कि बजरा काटे जाए कि आए चारा पानी करे कि चले गोबर बहाए। मझिल छोटकी बाटे त चूल्हे मा से नाय छुट्टी पावत, दिन भर मजने धोने में बिजी रहत है। त बूढ़ा, तोहरे टहली के मारा हम नैहरवो न जाई, अपने भैया के रखियो न बान्ही? हम कही थी 8 दिन के अगरिया तुहे जाए कवन जरूरी बा? राखी बंधन के दिने जायु, सबेरहिन चली जायु, संझल बांध के चली आयु। अच्छा, जस कहती है बूढ़ा, इतना दिन के बाद रक्षाबंधन आवत है, तो सबेरे चली, संझा चली आई। यस हम ना जाबे। नाही, तू 8 दिन के अगरिया जाब। और का बूढ़ा, जाब तो हइये, हमार भैया बम्बई से कमाए के आया है और बलाए है जानू, तबे जात है। तो तोहार भैया बम्बई कमाए के आए हैं तो फिर भाग ना जाइहैं, अब रखिया ले रहिहैं, रक्षाबंधन का जाए तो ही भेंट अकवार करी। हाँ, तब का बूढ़ा, रखिया के दिना जाबे, हम आजे जाब, एका जाने रही। हम कहित कवन फायदा पाबू मोटका एक हफ्ता पहिले जाए के नैहरवा? काहे ना फायदा पाउब अम्मा? अरे, एकसरी जाबे नैहरे राखी बांधे, तो ज्यादा नियत चार ना पाउबे। हाँ, देखियो ना, तुमका लदाए दिए तोहार भैया भौजी, चली आवा गरुआत। और का बूढ़ा, लदाए दियबे करिहैं, का देते ना, लदाए तो दियबे करत है। जब आई थी तब गरुआते आई थी, तब तुहे कमाई पारा रहा था। अब हम कही हूँ कि तोहरे नैहरा वाले कुछ देहे यहाँ, चाहे जतना दे दिए तोहार पेट नाय भरत बूढ़ा। अब हम तैयार हो गई तो हम जाबे, मानब ना, एका जाने रही। जब जिज्जी नाय मानती है बहिनी, त का करे हमहिन मानी? का हम सबके बनावे खवावे ठेका लइ लेहे हई? हाँ, नाही त। अरे हमारी मैया हो, ई कवनी हुए? का बूढ़ा दिनौधी पकड़ लीस का तोहरे, चिन्हती नाय हयू? तोहार छोटकी पतोहिया हुई। अरे हमारी माई हो माई रे मोरे बप्पा, तैं कहाँ जात है झोरा झंखड़ी लइके? आई हमहू नैहरे जात हई बूढ़ा, और कहाँ जात हई? अरे बप्पा रे बप्पा, अरे तोन्हन पागल आइ गा है? उ जात रही नैहरे तो तहू नैहरे सिधार दे। तब का बूढ़ा, ये बड़ी बड़को होई के चले नैहरे मजा करे एक हफ्ता पहिले, हम चलबे हियाँ सैताना मजा न करबे, हमहू जात हई नैहरे मजा करे। त का बहिनी, ललका केहू ले कमी है का? बतावा ले, इनके दुनो जनी नैहरे जाए के बैठे, हम हियाँ चली सैताना मजना करी, गोबर बहाई, घास काटी, यही भर के तो हम भयन। हमहू चलत हई नैहरे मजा करब, हाँ नाही त। अरे हमारी मैया रे मैया रे मोरे बप्पा, एक लगहिन कुल मिला बौराई गए हैं। कहत हई चुपाई मार के सब जनी घर मा चला, अबहीं जाए वाए के नाई ना नैहरे। रक्षाबंधन के एक दिन पहिले जा पैसा निकाल लाउब, तीनों जनी के एक 1000 दइ देबै, एक एक ठो साड़ी लाई देब, बढ़िया साड़ी लुगा पहिर पहिर, और बकायदे जाई अपने अपने भैया के राखी वाखी बान्हि बान्हि तब आयु। नाही रहै दिया बूढ़ा, तू अपन साड़ी लुगा धर्या रहा, अपने बिटियन का दइ दिही। हाँ, अब पैसा कौन बात करती है बूढ़ा, का तू देबू तबे पौबे हमरे सब, अपने अपने दूल्हा के लगे फोन कइके मंगाई लिए मोबाइल में पैसा। अच्छा, अच्छा का? एतना एतना पैसा भेजत है, कहियो दिया थू बूढ़ा कि हाँ ना लिया 100-150 रुपया धइ लिया तोहरे सब जनी अपने खर्चा का। अब जात है वही नैहरे से खर्चा मांगब, दहिजरा पूता गर्ज कहे दियबै करिहैं। अच्छा, त मने तू सब जनी अपने मन का भय है, अब हमार कहा ना चले, तोहरे सब का कहा चले। और का बूढ़ा, का सब दिने तोहरे मलिकाई चले? अब जमाना बदल गा बूढ़ा, अब मलिकाई छोड़ा, अब मलिकाई चले पतुआहुन का, सास का ना। मने एक दाईं और कहत है कि मान जा तीनों जनी, चुपाई मार के झोरा झंखड़ी धरा और चल के आपन आपन टहल बूत देखा। हम तो जात है बूढ़ा, मानब वानब ना। हमहू ना मानब, अब निकर गए है तो नैहरे पहुँचिन के रुकब। तब का हमरे ने तनी गर्जी बा, जब ये दू जनी ना रुकिहैं तो हमहिन का करे रुकब, हमहू जात है नैहर। चला फिर ठीक बा, तोहरे तीनों जनी के मनहिन के हम कई दी, जा नैहरन में रहा जिंदगी भर। हेलो, हाँ बहिनी, चंपवा? हाँ माई बोल, का समाचार बा? तबियत पानी सब ठीक बा? अरे बहिनी, तबियत पानी के मार गोली, एनहन ननियवन के मारा तबियत पानी हमार सही रहे पाए तब्बै तो। का भा माई, भौजी ओजी झगड़ा किहे हैं का? का भा का ना, एका तै ना पूछ। एक काम कर, जल्दी से जल्दी तैयार होई के जल्दी से अपन नैहरे पहुँच। अब हाँ, बसंतियो के लगे फोन कई दे, वहू के बुलाए आओ। अब गुठुली के लगे फोन कई दे, वहू के बुलाए आओ। चला बढ़िया बा बहिनी, बूढ़ा अपने बिटियन का बुलाई लेती हैं, अइहैं इनके बिटिया बनइहैं, खवइहैं, गोबर पानी करबै करिहैं। अब तो बहिनी एक हफ्ता का 15-20 दिन रहब तब आउब। बढ़िया तो बाटे, नंदिया आइन जइहैं तब तो और जीव निधरक रहे। हाँ, टहलिया करबै करिहैं घर के, टेंशन रहबै न करे बहिनी, एक आध महीना रहब तब आउब नैहरे से। हम तो इहे सोचती रहन बहिनी, हमरे सब जात है तो बुढ़िया जरूर अपने बिटियन का बलाए। चला बलाए लेती हैं, अच्छे करती हैं। सुनत है बहिनी, तुरंत तैयार हुआ, कुल मिला तुरंत आवा। अरे माई, रक्षाबंधनवा अबहीं 8 दिन बा, अबहीं से का करे आई? रखिया के एक दिन पहिले चली आउब। नाही बहिनी, यही लागे आओ, तुरंत आओ, तीनों मिला आओ। काहे का माई, का भा? ए बहिनी, तोन्हन तीनों मिला आवा, आ तीनों मिला के नाव जेतना खेत बा, जेतना घर बा, सब लिख दी। काहे से तोर भौजइया जाती हैं नैहरे, वही नैहरे रहिहैं, हियाँ ना अइहैं। ओ ही रे मोरी मैया, ई का कहत बा बुढ़िया? कहो बूढ़ा, हमरे सबका हिस्सा अपने बिटियवन का दिए चली है। तब का करब मोटका, जब तू सब जनी अपने मन का भय है, कूद कूद नैहरे जाती है, तब दिया भैया बिटियवन का अपने। अरे मोरी बहिनी, अब तो नैहरे जाब कैंसिल। जहाँ बहिनी नैहरे गएन, तहाँ बुढ़िया सब सफा चट्ट कई दे। ए अम्मा, जे नैहरे जात हुए वही क हिस्सा लिखियो, हम ना जाब नैहरे वैहरे। एनहीं जिज्जी जाती हैं, एनहीं क हिस्सा लिखियो। हाँ भतार काटो नटुल्ला, तू तो चाहती ना है कि हमार हिस्सा बखरा कुल सफा चट्ट होई जाए। हमहू ना जाब नैहरे। अरे हिया अम्मा, हमरा नैहरे जाब कैंसिल। रहै दिया अम्मा, जब सड़िया वड़िया खरीद के लवइये है, तो जा सड़िया खरीद लाओ, पैसवा ले आओ 1000, दे दिहु खुशी मना के रक्षाबंधन, अब जाब रक्षाबंधन बांधै। नहीं, नहीं, जा तोहरे तीनों जनी, जा, जा, 8 दिन के अगर ये जा राखी बांधा। नहीं अम्मा, हम तो मजाक करती रहनी है, बेगिया वगिया लेके आई रहन जवन। भागा बहिनी, हम ना जानते हन बुढ़िया एतना भारी झटका दे। नैहरे जाब होइगा कैंसिल। चली बहिनी, नहीं हिस्सा बखरा कुल सफा चट्टे होई जाए। जेतना बहिनी नैहरे में नियक चान न पाऊ, ओतना हियाँ नुकसान होई जाए। कवन फायदा? हाँ?